ई नंदिया हमारी ना बहुतै खुराफाती निखरी बाय। जब देखा तब यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, दिन भर घूमती रहथिन। अहे बहिनी, घूमिहैं जवन घुमबै करिहैं, पूरे गौंवा भर मा हमार बुराई बतलाथिन। ई नाय हुअत है कि नैहरवा आए है त कम से कम अपने भौजइया का हथवै बटाई ली। अपना त आइन हइन, वही चार ठो लड़िकवा लइके चली आए हइन। मानत हई बहिनी, चूल्हा चौका करत करत मनई उबियाई जात है ससुरारी मा, त ना चूल्हा चौका करे, मुला कम से कम कोयर वोयर त बाली दिया करे, गोरुन का चारा पानी त दई दिया करे। मुला कुछ नाय बहिनी, एक टहल नाय करतिन कि एक टहल करे। कहाँ गई? जाई देखी त बहिनी तिनची। अबहीं त यहीं रहिन ही, कहाँ चली गईन? बिट्टी, ए बिट्टी! जतनै बिट्टी बिट्टी करा, ओतनै और बिट्टी नखड़ा देखावत हिन। देखत है बहिनी, गोहराए पे बोलतिउ नाय है। बिट्टी, ए बिट्टी! देखत यह बहिनी, एतना जोरे जोरे गोहरावत है, उनके कानन त जैसे आवाज ही नाय जाती बा, कनवा में ढक्कन लगाए के बैठी है। हाँ? हम चाहे केतना बलाई बहिनी, बोली नाय सकतिन। अउर इनकै माई अब्बा एक्कै दाईं जहाँ गोहराई, तहाँ तुरंतै फाटि पराथिन। जाई हमही देखि आई बहिनी, कहाँ यहाँ काव करत यहाँ। अरे हे ढकेलुआ का माई। का बा जिज्जी? अरे बहिनी, हमरे नंदिया का देखी हू कहूँ? कहो जिज्जी, ननदी तोहार हई अउर पूछती हई हमसे? का हम तोहरे ननदिया के पीछे 24 घंटा पहरा देहे रही थी का? हम इहे कुल देखती रही थी कि कहाँ आवती हैं, कहाँ जाती हैं? हाँ? का रे भगेलुआ का माई, तू सीधे मुँहे नाय बोल सकतू? जब बोला थू तब जहरवा उगिला थू। काहे नाय कहा तू कि तोहरे नंदिया के देखे है, मुला बताउब ना? ए जिज्जी, वतना हमरे लगे टाइम नाय ना कि हम सबका लखी के कहाँ आवत बा, के कहाँ जात बा। ठीक बा, तुहू अगर कहिया आयो हमसे पूछे कि जिज्जी हमरे बेटउआ के देखी हू, त देखे रहब तबो न बताउब। हाँ, हाँ, ना बतायु, के तुहसे पूछाइन जात बा? देखती हयू बहिनी, ये हुए पड़वसिन, कौनो चीज पूछा त सीधे मुँहे बतिये नाय करतिन। जब कौनो बात करबो करत ही बहिनी त टेढ़े मुँह करत हिन। अइहे हमरे घरे कुछ मांगे कौनो दिन, तब वही दिन इनके बताउब। हाँ? आखिर ई नंदिया हमार गई कहाँ? कहूँ देखातिउ नाय बाय। मारे बा एकदम परेशान कइके धई देहे बाय। जाई देखी बहिनी, गउँवा में त नाय घुसरी हैं। हाँ, जाई देखी, जाई देखी केकरे चुल्हिया में घुसर के बैठी हैं। अपने घरे इनके पेट नाय भरत बहिनी, जिभ चटुअरी करे पहुँच जइहें घरे घरे। ननदी फुलगेनवा के भरिहै पानी, ननदी फुलगेनवा। ननदी फुलगेनवा के भरिहै पानी, ननदी फुलगेनवा। के भरिहै पानी हो, के भरिहै पानी, के भरिहै पानी हो, के भरिहै पानी। ननदी फुलगेनवा के भरिहै पानी, ननदी फुलगेनवा के भरिहै पानी। सासू हमारी महलों की रानी, अरे सासू हमारी महलों की रानी, सासू हमारी महलों की रानी। ससुर सुबेदरवा के भरिहै पानी, ससुर सुबेदरवा। ननदी फुलगेनवा के भरिहै पानी, ननदी फुलगेनवा। ननदी फुलगेनवा के भरिहै पानी, ननदी फुलगेनवा। का हो बहिनी, तू हियाँ बैठी हयू? जब से तू ससुररिया से नैहरवा में आए हयू, तब से तुहैं कहियो हम टहल करत नाय देखेन। ए बतावा भौजी, नंदिये नैहरवा में आवथिन त काव करे के ताई आवथिन? काम करे के ताई आवथिन कि आराम करे के ताई? अरे भौजी, ससुररिया में त रोजे कमवा करबै करी थी। नैहरवा में हमहिन करब त भौजैया काव करे के ताई आए बाय? तू सही कहती है बहिनी, एक्कौ काम तू किहियो ना, कुल टहल अपने भौजिन से करवायु। अरे भौजी, उहे त करबै करी थी हम, तबै त हियाँ लुकाई के बैठी है। ए भौजी, ससुरे में करब काम अउर नैहरे में करब आराम। हियाँ त हम एक्कौ काम करबै नाय करीत, बस खाली बैठ बैठ के खाई थी अउर घूमी थी। ई देखा बहिनी, एनकै माई कै। एनका हम गाँव भर मा कहाँ कहाँ हियरियाएन, अउर ये हियाँ बैठ के जाती है। का हो बहिनी, तू हियाँ बैठी हयू? कहाँ कहाँ हेरी डायन गाँव भर मा तुहका, कहूँ तोहार पता नाहीं लागी। अ हियाँ तू चार जनी के बटोर के पंचायती करे बैठी हयू। हाँ? अ तू सब जनी, कहो बहिनी, तोहरे सब जनी के घरे टहली वहली नाहीं रहत है, काम बूत नाहीं ना तोहरे सब जनी के घर मा, जवन चार जनी के बैठाई के हरदम पंचायती करती रहत हू। एक तो हमार नंदिया वैसन बिगड़ी बाटे, ऊपर से तोहरे सब जनी और बिगाड़े पे लागी हयू। ए भौजी, का हियाँ आए के पिटिर पिटिर लगाए हयू? घरा रही थी तो घरा कचाहिर मचाए रहत हू, हियाँ आए है तो यहूँ आए के अत्ती मचाए दिहू। हो देखा यनकइ, कहत यहाँ का करे पिटिर पिटिर लगाए हयू। का हो बहिनी, पहिले ई बतावा, ससुररिया म तो तोहार ठेकान नाय लाग, आए के नैहरवा में बैठी हयू, त का तू खाए के आपन टठियवा नाय साफ कइ सकतू? जब थरियवा बर्तनवा हमहिन साफ करब त तू का करे के ताई हयू भौजी? अच्छा, त हम तोहार ठेका लइके बैठ गए हई कि जय दाई तू अउबू तय दाई तुहका हम बैठाई के खवाउब। ए बहिनी, जब तक तोहार बियहवा नाय भा रहा तबले बहुत बैठाई के खवायन, अब ना बैठाई के खवाउब। देखा भौजी, ससुररिया म त हम दिना रतिया कोल्हू के बैल खान लधीन रही थी। तू का चाहत हो कि आके नैहरवा में हरदम टहलिए करत रही? ए जीजी, बहिनी सही कहतिया है। बतलाती हम अपने नंदिया से हई, त तू बिचवा में का टिपिर टिपिर केहे हयू? देखा बहिनी, नैहरे आए हयू त चला मनई खान कुछ टहल करावा, बैठे बैठे ना तुहे केहू खवाए। ना कराउब, कुछू ना कराउब, काव कइ लेबू तू हमार? बहुत ज्यादा बोलबू ना, त जाए के माई से कहि दियब। का हम तोहरे माई से डराई थी, हमें धमकी देती है? ए भौजी, अगर हम माई से कहि दियब ना कि भौजी हमका ऐसे कहती रहिन ही, त हमार माई तोहार झोंटवे पकड़ के घसीटे और घर से निखारिन दे। अब त तू कुछ ज्यादा ही बोले लागियो। तोहरी माई के इतना पावर ना होई गए बा कि हमका घर मा से निखारी देइहैं। बियाह कई के ला आए है, कौनो भाग के ना आए है तोहरे माई के घरा। अपना तो आए के बैठिन गए है, और चार ठो लड़िका लइके चली आए है। ये दिन भर हम खाना बनाई, हरदम हरदम इनके गेदहरन का परसी परसी खवाई, हरदम हरदम बर्तन मांजी। अब ये से ना चले, जय दाई तोहार लड़िका खाना खइहैं, तय दाई तुहिन का बर्तन मांजे के परे। एक त बहिनी का जनी केतना दलिद्दर गेदहरा यहाँ इनकै कि कुछ पूछा ना। राम धे बहिनी एक नंबर के हा हा। जैसे लागा कि उनके सबके पेटवा में सुकवा सनीचर बैठी गवाया है। जेतने परसी परसी दिया करबू बहिनी, वतने खाए पिए चट्ट केहे रहिहैं। ई देखा बहिनी, ए हईन हमार भौजाई, हमरे लड़िकन के पेट निहारती हैं। कहती हैं कि तोहार लड़िकवा केतना खात हिन। आज तकले बहिनी हम अपने लड़िकन के पेट कहियो निहारबे नाई किहन। ये चली हैं हमरे लड़िकन के पेट निहारे। हम तोहरे लड़िकवन के पेट नाई निहारत हई। जानियो, मुला तोहरे तो कुछ समझ में आवे के चाही कि हमार भौजैया दिन भी यहीं भिरानी रहत है। अलावा हमहू कुछ कमवा करवाई ली। अरे नाही बहिनी, तोहरे लड़िकवन के पेटवा निहारती हैं। आखिर अंदरवा में जौन बतिया भरी रही तवन बहरवा आई नी गए। ए भतार काटो, तू का आगी में घिउ डारती है? पहिले तू अपने घर कइ देखा। जब तोहार नंदिया आइ जात है, त तू तो गउआ भर मा जाए जाए बैना बांटा थी। हे बहिनी, हमार नंदिया एतना एतना खात है। हे बहिनी, हमार भगिनवा हे एतना एतना खात है। अब हमरे नंदिया के चली है उल्टा सिखावे। ए जीजी, हम उल्टा पुल्टा नाय कुछ सिखावत है। जवन बतिया सही बा, उहै हम कहत है। अब हमरे कवन गर्ज परी बा, तोहरे नंदिया के हम उल्टा सीधा सिखाउब? ए, नाही तब। भतार काटियो, तोन्हे ना दिन दूनो मिला पहिले निकर हियाँ से, निकर जल्दी हियाँ से, भाग। हाँ? जात हई, जात हई, का कुकुरियन खान दुरदुरावत यहाँ? चल रे दखिनाही, चल। जिज्जी तो बहुत घमंडी होई गए हैं, एकदम नकचढ़ी होई गए हैं, बड़ी मिजाजी होई गए हैं। केहू से तो सीधे मुँहे बतिये नाई करतीन। हाँ, हाँ, चला ललका जिज्जी, चला। हाँ, हाँ, जा, जा। घमंडी हई, मिजाजी हई, नकचढ़ी हई, खुराफाती हई, एका जवन कहे के होए कह लिया जा। जात हई, जात हई, माई से कुल बतिया बताउब, जवन जवन तू हमें कहती है। हाँ, हाँ, जा, जा कुल बतिया बताए आवा अपनी माई से। देखी थी तोहार माई हमार का उखाड़ लिया थी। हाँ? ए बहिनी, इनसे हमें कौनो परेशानी नाई ना। ए बहिनी, जब भौजैया कुल टहलिया करती बा, त नंदियो के चाही कि कुछ कमवा कराई लिए, हाथ बटाई लिए। लेकिन नाही बहिनी, एक्कौ काम ना करिहैं, खाली बैठे बैठे खइहैं। त बतावा कहब ना हो? जब कुछ कहि दी थी बहिनी, त माई का डरुआवत ही। हाँ, गए हैं अपने माई से कहै, गए हैं चुगली करे बहिनी, गए हैं। अब्बै देखा केतना बढ़ाइ चढ़ाइ के बतावत हिन। अब्बै तीन मा तेरह लगइहैं। हमहू वहीं जात है, जाई देखी त केतना लंबी लंबी हाँकती हैं। माई रे! का वा बिट्टी? देखत है माई, तोर पतोहिया हमका कैसे चबुआए चबुआए बोलती बे। कहती हैं कि अपना तो आइन गए हैं, आ चार ठो लड़िका लइके चली आई हैं। ई बताओ माई, का हम उनके कमाही खात हई? वही तो बाबू हमार कमात है, बबुआ कमाही खात हई ना। जानत है माई, तब से जाए जाए कहथिन कि हम बैठ बैठ के खाई थी खाली। ओके एतनी बड़ी हिम्मत, उ तहिका ऐसे कहिसी। बताओ माई, गाँव के तीन चार भौजाइन के साथे बैठ के बतलाती रहन, वही भौजी जाए के चौचौ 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 करे लागिन ही। रुका, अब तो हमें एका सबक सिखवइन का परे। अब तक तो हम इहे का जानत रहन कि हमार पतोहिया बड़ी नीक बा। गाँव भर में सबसे बखान करत रहन कि पतोहिया हमार बहुत अच्छी बा। बहुत अच्छी पतोहिया बा तोहार, उ तो हम देखतिन हई। ए माई, अब से हम तोरे घरे आउब आउब ना। तना ध्यान रखियो, जानियो, हम एतना बेइज्जती आपन ना सही पाउब। अरे जाए दे बिट्टी, जबले हम जियब तबले तू आयु, और जब हम ना रहब तो चाहे आयु चाहे ना आयु। ए माई, तोरे मुँह देख के तो हम आई थी हियाँ, नहीं तो हमरे ससुररिया में कौने चीज के कमी बाय? बतावा माई, हमरे लड़िकन का कहती रहिन ही कि इनके गेदहरन के पेट में सुकवा सनीचर बैठा रहत है, जब देखा तब खाते रहत है। अब तही बताओ माई, जब छोट लड़िका है तो खइहे ना हरदम हरदम। का बा हमरे बारे माई के अम्मा से चुगली करती है यू? ए बूढ़ा, या तो इनका कहि दिया अपने ससुरे चली जाए, और नहीं तो हमका हमरे नैहरे पठाई दिया। तू माई बिटिया यहीं बैठ के खा। हाँ? का रे मोटकी, जब हमार बिटियवा आवत है नैहरवा, तब तोरे काहे पानी परि जात है? काहे तैं वका एतना देख के जरत ही? हम का करे तोहरे बिटियवा से जरी? अरे तोहरे बिटियवा करतुतिये वैसे बाय। गाँव भर मा जाए जाए घूम घूम हमार बुराई बतलात हिन। ये जाए के गाँव भर मा कहत हिन कि हमार भौजैया न हमका पेट भर के खाना दिए, न हमरे लड़िकवन का दिए। बतावा बहिनी, भर भर थरिया यही खात हिन और भर भर थरिया इनका लड़िका ही खात है। और ऊपर से जाए के गाँव भर मा हमार बुराई बतलात हिन कि हमार भौजैया तो हमका भर पेट खनवई नाई दियत, हमरे लड़िकवन का भर पेट खनवई नाई दियत। अरे मोटकऊ, लड़िका अपने ननियौरे आया है, मामी खाना बनाए के दियत है, वनहन खात है। बतावा लड़िकन के ऐसे केउ कहत है, अपने भइनन के ऐसे केउ कहत है? ए बूढ़ा, कहे के मना तो हमरौ नाई कहत, मुला कहे के परत बाय। जब जब तहार बिटिया नैहरे आवत ही, तब तब खूंटा गाड़ के बैठ जात ही, ससुरे जाए के नावै नाई लेतिन। चला मानत हई आए हईन, कौनो बाती नाई ना, बिटिया बहिन नैहरे नाई है तो कहाँ जइहैं? मुला अब एकर मतलब ई थोड़ा बा कि ये बैठे बैठे खाती हैं, यहर वहर घूमती हैं। दिन भर हम टहली से फुर्सत नाई पाइत। कम से कम हमार थोड़ बहुत हथवे बटाई लिया करे, तबो नीक लागे। महीन कुल कमवो करी और ऊपर से जाए के गौवा भरे में हमार बुराइयो बतलाए। बतावा बूढ़ा, कौन भौजाई बा कि अपने ननद का बैठाए के बनाए के खवबो करे और ऊपर से अपन बुराइयो सुने? देखत है माई, देखत है, देखत है तोर पतोहिया कैसे बोलत बिया? तै कुछ बोली नाई पावत है। तही बताओ माई, ससुररिया में तो हम टहलिया करबे करी थी, अब नैहरवा आई के काम करी? अरे ससुररिया में तू केतना टहलिया करत हू तो तुमका देखिन के पता चलत है। नैहरवा में आई के खूंटा गाड़ के बैठी जाबो, जाए के नौवे नाई ले तू। रक्षाबंधन के एक महीना पहले से आई के हियाँ बैठी है। रक्षाबंधनवा बीती गा, तीजियो बीती गए। सबके पता है अपने ससुरे में तीज मनावत हिन, आ तू नैहरे में आई रहू तीज मनावे। अरे ससुररिया में तीज मनाई नाई जाती, तब हम काव करी? ऐसे बढ़िया नैहरवा में बैठी रही। ए बहिनी, कब जाबू तू अपने ससुररिया? का मन में ठान के आए हयू कि दशहरा, दिवाली कुल मनाए के तब्बे जाबू हियाँ से? अगर यह सोच के आए हुआ तो तू माई बिटिया यहीं रहा, हमहू जात हई अपने नैहरे। जब तू अपने ससुररिया चली जाबू तो हमहू अपने ससुररिया चली आउब। एक काम करा बहिनी, का करे दिवाली मनाए के जाबू? फगुई, पंचमी, खिचड़ी कुल मनाए के इकट्ठे जायु। तू माई बिटिया रहा फैलहरे, जात हई हम अपने नैहरे। हाँ? बतावा बहिनी, ये माई बिटिया मिलके मारे यहाँ एकदम हमार दिमागवा खराब कई देहे हैं। अपने बिटिया के तो बहिनी 6-6 महीना नैहरे में बैठाए रही हैं, अब पतोहू के एक्को महीना ताई नैहरे नाई जाए दियतिन। लेकिन बहिनी आज हम जात हई, जात हई, चली जाब अपने नैहरे और जल्दी से अउबो न करब। बैठाए रहे बूढ़ा अपने बिटिया के यहीं। का रे मोटकी, ई बैग वैग लइके कहाँ जाती है? जात हई नैहरे बूढ़ा, और कहाँ जात हई? जात हई हम अपने नैहरे रहब, आ तू अपने बिटिया के लइके रहा यहीं फैलहरे। अरे मोटकी, ऐसे तै चली जाबी त गौवा भर में हमार केतनी बदनामी होए। इहे सब कहिहैं कि बिटियवा के अउते इनके पतोहिया नैहरे भाग गए। बताओ हमार केतनी बदनामी होए। वाह वाह रे बूढ़ा, अपने बदनामी के तुहे बड़ी चिंता बा। तोहार बिटिया गउँवा में घूम घूम के हमार बदनामी करत हिन, ओकर नाय तुहे कौनो फिकिर बिया। दिन भर बनउबो खवउबो करे, ऊपर से जाए के हमार बुराइयो करे गाँव भर में। ए बूढ़ा, अब तो कि तो हम नैहरवै जाबे, अब कि तो तोहार बिटिया ससुररिया जाए। हाँ? अच्छा हे मोटकी, तै नैहरवा ना जा, अगर तै चली जाबी तो हमरे घर के टहलिया के करे? बिट्टी, ए बिट्टी! का बा माई? ए बिट्टी, अब नैहरे में बहुत दिन रहियो, जा अब आपन घर दुआर सम्हारा। जा बैग लइके आवा, आ चला हम बसे बैठाई दी, चली जा अपने ससुरे। मोटकी, तै रहै दे नैहरे जाए का, हम अपने बिटिया को करे ससुरवा पठाई दिया थई।